हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। Happy New Year. Happy New Year. जीजा, ई चीनी लइके आइ देत बाटे, अउ तीन तो गिलास लइके आइ बाटे। तो जान ला हम सबके खोपड़ी फोड़ दउब। बाबू जान ला फिर ठीक ना होए आज। ए सारा हरामी भतार लेके सोत यहाँ। जैसे सोचले रहली वैसे पियवा मोर बाड़े। के करे ठीक मुँह देख ले सबेरे सबेरे, पूरा दिन खराब हो जाए। अरे कामा करे, हमा करे, ठीक का बतावत यहाँ बे? त का तोका जरूरी रहली मोहर के फाट परे का? का करी? भतार लेके पहुड़ी है, का करी हम? काहे? तू भतार लेके ना पहुड़तू का? बहुत आए हा बतावे। तोका बहुत सुबेर नहीं, रासन ना फाट परा करा, का करी? काम हम ना करी? ई नया साल के दिन के देखाए के रहन और ओकरे आगे पीछे नहीं। जिन देखा करा, मामू इतना खराब है तो। चिल्लात रहे हो सबेर। ये तो हम बरबरात रहे हो सबेर। ए नका करे ठौ कहाँ? सबेरे सबेरे ही दुबारवे और कौनो काम ना रहन का? तू बहुत गोरिया। हाँ। त का कहत हियाँ भतार लेके सोत रहे, ए ना सोती, बोले तरी ना है। तनी काम करे के पड़ जाए, चाचा दादा करती ना। ठीक है बड़काऊ, एमू हम आई जाते हैं। अरे तो हम तो दूरी है ये ही पहले हाँ, से। देखे बड़काऊ छोया जी, ओ सटी रही है बड़काऊ के। बड़काऊ के तो है ना, वो नया साल आटे कुछ कम से कम तसल्ली रखा सवेरे सवेरे। हाँ, उहे तो सोचत रहे, चली हम गाँव देश में हैप्पी न्यू ईयर बोली, अये आई जाई। कावा हैप्पी न्यू ईयर? का बा भौजी? अरे छोटकाऊ उहे कहत रहे happy new year. Happy new year ना मा भौजी, तू देखत है कि चाहे ना दे रहत हो हमेशा। इनका कह देवे करा, तिथि त्योहारे, अउ आज सुबेरे सुबेरे नया साल आ। ए हमरे आगे ना दिखावा करे, पहिले कहाँ जाई, बताया जाई, तू बताया जाई, कहाँ जाई हम घर छोड़ के? जब हमका निकल जाए दे तू। घर में आई, तो कहाँ जाई हम? हमका निकल जाए दे तू, तो ओकरे बाद वही दुआरवा बैठी रह तू, दिना भे कुर्सी लगाए, हमका कौनो दिक्कत, केहू नीक मनई से बोले दे हो तू। हे भौजी, अच्छा। देखा, अगर तोहार नाही जमता, दिन में बारधा के कामो करे हमार मेहरारू, और ऊपर से जब देखा था तू लग चढ़े रहत हूँ। बारधा के तू ही ना तो तोहार मेहरारू काहे ना रहे बारधा देख ला भैया। ज्यादा नहीं बोल, ज्यादा ना बोल हमरे भाई का। हाँ। हाँ। तोहार भाई बहुत देख ला भैया। यहाँ तांडव फैलावा है। ये हरदम ओका लइके कामो करी, इनके ताना सुनी हम। कै काम करू सबेरे से तू? कै काम करू सबेरे से? होता देखा ओए दुबार बाहर ले दिन के बड़ा हो जा। आ चूल्हो कामो के करत, खानो वानो के बनावत है? खानवा के बनावत, खानवा दा बनावत। जी, अगर भैया ना, आज ना मर जाबू, तू रवाई जाबू। ए, जौन झूरे हड्डी ये सहा ना, खाए बिना तू अपना झंका, भौजी के ताव जिन द्या। समझे? सब कमाई नहीं खाते हम देते ही। हाँ। मलकिन पोरखिन इनका बनाई घरे। ए, हमहू के सतावत यहाँ हमरे मेहरारू का। अच्छा, ढेर के नौटंकी ना सतावत ही, तोरे मेहरारू तू का। ई जौन सूट बूट लहाए चलत आ, हमार मनसेधू देखा, अपनक देखा, अपने मेहरारू देखा, झमकाए के चलत है। भौजी कमात है? था भी नहीं, काहे कमात है भाई आखिर? हाँ, कमात है, जब भौजी के देता, भौजी तो ना लहाए के चलत है। तोहन चाचा, चाचा लगाए है, तनी काम धाम कर, नया साल आटे, चार आदमी आवत जात देखत है, बेइज्जती होती है कि ना? हम तो कहे भैया आज नया साल आ, आ जाई बाजारे से कुछ लेत है, जैसे घरे से निकले भौजी देखत है उस सारा दिन के ये काम है इनके तन तन लगावे का। चल तो पैसा ले जा, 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 जा। ज्यादा ना मैं बोला करा। तोहरा अपन काम कर। दोबारा आवाज ना आवे चाहिए। जा घरे। आवाज ना आवे चाहिए। अच्छा, अच्छा, सीधे खाना बनावा। जा बनाओ, बनाई दे, बात खा ले है। सबेरे पार मारी मूड खराब कर दी। देखा, देखा भौजी के नाटक। तनिक, तनिक बोल देना तो ऐसे छनछना रहती हमेशा। तो तू कौन बड़ा वो हनी कहा? चला, बनाइए पैसा खाओ, चला। चला, इहाँ बिगवो केस मुँह उठाए। इनका बड़ी नीक मेहरारू आए, ये सब कह के देत हत, हम खात हई गटर गटर। अपना कहाँ खात हन, फूल सूंघत हन ना। अब की नैहरे में जियरा डरात बाय, कुछ नहीं सुझात बाय ना। सैया गइले परदेस, नहीं भेजले संदेश। इहो इतना वजन है, जिन पूछा। चली देखी घरे। अरे दुल्हनिया। हाँ बाबू। तनी पानी ले आओ तो एक गिलास। ठीक है। लेके आओ भैया। वहाँ गए, लकड़ी उकड़ी लेके आए, तो लकड़ी खतम होइ गई रही। चला, जाड़ा में लकड़ी काम होइ गया है। अरे, का होत है, घर में खाना वाना बनाता है? नहीं बाबू। काहे का? सुबेरे से झगड़ा होत है। काहे? तो हाथ में खोई का सबेर झगड़ा, लड़ाई चालू? तब का करी? जब देखा तब झगड़ा होत रहत है। कहा थी माँ, चेहरा ना देखा, तो का करी हम, करी एकलूटी यही तो। अच्छा, ई कहा दिन तो का? हाँ। शक्तिवा कहाँ का? का हो? घरे दुआरे नाहीं रहता का? घरे तो वही। तो काहे, केथक झगड़ा लड़ाई होत यहाँ, शांत नाहीं करवा सकते हैं? जौन बड़कई भौजी यहाँ, हाँ? अब बतावा, उ दिन भे कामो करे, ओका करिया कलूटी कहिए बाबू, हम रह ना पाउब, हम अपने मेहरारू लइ जात ही परदेस। ऐसे कैसे रह ना पाउब भैया? का करी बाबू, हम मार खाई, बतावा। हमरे मेहरारू के सतावे, हरदम जब देखा तब। भैया हमरे इतना सीधा साधा, भैया बोलिए, हइये ना। अब भैया बोले, तो भैया के ऊपर चढ़ ले। अरे अब ना बोले, जा घरे में, जा घरे, खाना वाना बनवा, हम उसको समझाए देबे। ठीक है बाबू। बाबू ठीक है? हो, हाँ। अब वहीं उनका बुलावा, और तुरंत जान ला उनका खबर लिया। अरे बाद में समझाए देब, रुक बे सही, हम विजय से बात करब। अबहीं नाहीं बाबू, तुरंत बुलावा, नाहीं तो हम 1 मिनट ए घरे में ना रह पाउब। हाँ। हम अरे बड़कई दुल्हनिया, कहाँ बाटे? का बा बाबू? धीरे बाबू, धीरे, सांस का मरीज आ, धीरे, धीरे। का बात या, का सुनत ही तोहार में झगड़ा रोजाना होत रहत है? ओ, वैसे है ये यहाँ। अरे का वहाँ भैया तू ही दू जने। तनिक यार मिर्च मसाला मार देहेन, तो तू बहुत लोभाई गया उनके, और उनके सहूर ना जान पे। अरे का भवा, पहिले बताओ, तू काहे बिना ओका बिगड़े रहा तू? धीरे बाबू, हम धीरे। कहत हई, आज नया साल आ, त का उनका जरूरी रहन हुई अगुआ फाट पड़े के? देखा, या ना अम्मा बोल रहे, हाँ। बैठा अम्मा, और हम चला बाबू तो बैठा। तू ओका काहे कहा तू कलूटी, तू गोर छौरवा है? तू जब से आऊ मारू घर नास कइ दू। अच्छा, घर हम नास कइ दी। 5000 के साड़ी वो पहिनत हियाँ, आ 100 रुपये की साड़ी हम पहिनत हई, आ नास हम कइ देत हई। अम्मा, हम तो 12 घंटा परदेस में करत ही, हाँ। पहिरावत ही, पूरा घरे खर्चो देत ही। अब भौजी हमरे मेहरारू के इस तरह बोलिए, हमसे इतना चले। अरे नहीं बेटवा, ऐसा जिन सोचा, ऐसा जिन करा मुन्ना। तू बहुत कमात धमात आ, तोरे रे घर चलाता है। ओका सुन लू, उनका का जरूरी रहा ना, ओ का कही, ओका ना सुनू हूँ। घर काम उहे करत हो, तू ना कर। अगर बाबू रोटिया के बनाई दे? अरे बाबू, हाथ बनाबू तो है रोटी। अब आज से झगड़ा ना हो चाहे घरे में, बस और हम कुछ नहीं सुने चाहिए। और नया साल आ, सबको नया साल जम के मनावा। और ये तो हमहू सोचत रहे कि नया साल जम के मनाई। मारी सबेरे सबेरे माँ मूड खराब कर देती। हम कहते कहाँ चला जाए भाई, तू ओका देखाई नहीं चाहत यहाँ। का कमी यहाँ करे अंदर बतावा? का बोलत रही, उनका ना बताया है कि का बोलत यहाँ? का बोलत यहाँ? अपने माई सहूर तो ना बताया। देख ले, देखा बाबू, देखा इनके ऐसे ना ऐसे बोली है। ओना उन काट के मनसेधू लइके ओलरी यहाँ, उनके बोले तरीका या ओ ना लइके ओलरती तो का? ओलरी है ये आ लइके। करत यहाँ तो बोले। तू जो ओतरी जुरिक सोए के उठत यहाँ तो हाई कौनो बाटे सोए के उठब। हम चाहे जय बजे सोए उठी, हम आपन काम करी थी, ठीक है? इनका जबरदस्ती बतलाती है। अच्छा, एक काम करा, तू जा घरे। जा, वो विजय से बात करता है। का बाबू? तू मारे यार एकदम सब नरक कइ दे यार। तू जा उठ के कर लिया गया। और का समझावत आई बैठे आवे, हम चला देंगे ऐसे। का बा? का बा? लड़ाई जात हाँ। का बा? देखा भैया, या बाबू आया है, आज फैसला हो जाए। अरे तो का कोनो मर्डर कर दी नहीं, जो फैसला हो जाए, कोनो मुकदमा दर्ज बा? नहीं भैया, रोज रोज की चाहिए से भौजी ऐसन कही है, तो हम भाई ना सुन पाऊ। का कह दीहिन, का कह दीहिन तो का? उनकी मेहरारू से तो आज मेहर लड़ा थी। एक हमेशा कह कि जिन लड़ा कर। का जानी कब कहा थे कि जिन लड़ा कर। कही थी, इनसे पूछा, इनके सामने कई बार कही ही। हाँ भैया, लेकिन तू ऐसे ना कहा था। हमार मेहरारू होती, हम मोटा घाम घोटना, इतना मोटकुआ हुआ घाम घोटना, इनका मार मार सही कह दी। ए, देखा छोटकाऊ, टप्पा ना लहावा, समझे कि ना? हाँ। बहुत ज्यादा चट्टा लहवावे चला है, जब देखा तब कुटवावत रहत है। हाँ? तबे तो हम झुराई जात है दिन के दिन। का चाहत हा तुझसे, बतावा हमका, का चाहत हा? हम ये चाहत है भैया, आज नया साल आ। हाँ। सब देखा, बाबू वहाँ सांस का मरीज, बाबू देखा था कैसे हो जाता है, इतना मोट लकड़ी लादे चलावत हम बोझा। का करत रहा तू? तू कहाँ घूमत रहा था? कहाँ घूमत रहे? भेज रही लिपस्टिक लावे क्या? हाँ, लिपस्टिक ही लगुआ, मेहरारू गुलामी करबे और कुछ नहीं कर सकते ना। काहे बुढ़ऊ, तू अपने मेहरारू ना लिपस्टिक ले देत रहा का? ए, अरे, ज्यादा ना बोल, पापा हैं। पापा हैं तो हुई होइया पापा। का वो अपने मेहरारू, उनका मेहरारू बुढ़ाई गया है, दू दू बेटवा पतोह आवे लागा, तो लिपस्टिक लगा घूमती ना। अरे, का कहत के है, सुनत है? का? सारे एकदम मेहर गुलाम है। धीरे, धीरे, नहीं, धीरे। बीपी हाई हो जाए। तो का कई बार कही बाबू, मैं जी लगा कर। आयो रे माँ। तोरे बाबू ऐसे है यहाँ। पतोहुन कैसे लिपस्टिकिन देखेंगे, टिकुलिन देखेंगे। अब निकल ला, निकल ला सीधे घर में, निकल लगा दे अब। हट जा यहाँ के सामने सब। चाहे विजैया संभाल अपनी मेहरारू का। नहीं तो मामला एकदम खराब हो गया है। हमारा दिमाग खराब हो गया है, ऐसे खुदे। और तू जो ना, इन्हन के लइ ले डंडा, एकदम मनई कइ द्या। अभी है करब। इन्हन जो ना सीधे ना रही है। बाबू धीरे ना, तबीयत खराब। और ई लड़किया कमात है, ई ससुर घूमत रहत है दिन रात। अरे भाग जाए तो हम कहाँ से, हमका खर्चा पानी कहाँ मिले? बाबू, बाबू, धीरे ना, तबीयत खराब हो गई। अम्मी, अब तू ही समझा सकत हू उनका। भैया हो। समझाओ। आवा, बाबू के लिया चला, नहीं बाबू ऐसे बोलत रही, तब तबीयत खराब हुई है, तो वहीं लेना देना पड़ गए। सही कहा था, सही कहा था। चला। अरे, तबो तो नहीं सोचा था ही कुछ। चला, झोला में रखे ही दवाई, चला खा पहले। अरे, सोचा कुछ हमरे बारे में। चला। बाबू, चला। चल। चलते अपने बाबू के लगे फोन करके बतावा इनके का कुछ। हेलो। हाँ, हेलो। हाँ, बच्ची, बोला। हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। Happy New Year. Happy New Year. और का होता है? बढ़िया है, सब ठीक है। अपन बतावा, कैसे है? अरे बाबू, हमरे घरे जौन हाल है। का भा? हमका बस हियाँ से अब लिया चला। हाँ। का बा? कुछ बोला। का? हमका हियाँ रहे के ना, हमका आवा लिया चला। हाँ, हाँ, ठीक है, आवत है, तुरंत हम आवत है। ठीक है। हाँ, हाँ, ठीक, ठीक। तो मुकेशवा, अरे निकला ससुर, का करता हा तू? का बाटे पापा? अरे हियाँ आओ। का बात होई गे है? का करता घर में? का बतावा, का बात होई गे? बात होई गे, बिटिया हुआ फोन के रही। हाँ। रोत या, ओका कुछ कहे हुई है, तबे उ रोत या, बतावा, आज नए साल के दिन। हाँ। उ रो रो हमका बतावत या है। का होई गया ओका? का हो गया, उनके की जेठानी आए, उ बहुत ओका परेशान कर, सारा काम हमार बिटिया करता, तब वो ऊपर से ओका लगाए रहा थे। चला, देख लीन जाए तो। बिल्कुल चला। हाँ, चला। चल के ओका देखा, ओका जौन हो, ओका सबको समझा दी। हाँ, समझावा जाए। मजा आई। नया साल के दिन जो ना अटैक चाइन होता है। कहाँ घूमत हा तू सब? Happy New Year. Happy New Year. Happy New Year. कहाँ दोनों जने घूमत हा? चले लट्टू नचावे। लट्टू नचावे। चला हुआ बिटिया खिया। कहाँ? लड्डू बटता का? हाँ। लड्डू ना मारो, लड्डू नहीं बटता, बिटिया हमार रो रो बतावत यार, नए साल के दिन ओका सबके परेशान के रहत हैं। के या? चला। अरे ये जौन विजय है, विजय का औरतिया है। ओहो। चला। लट्टू ना ला, हमके ऊपर लट्टू का चांटी बरसाओ। बिल्कुल बेटवा, चला, जा, जा, जा। आज समझे नहीं जाएगा। नया साल के दिन। चल, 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 चल। चल। तुरंत चला, तुरंत चला। चला। तुरंत चलावा। बताई ससुर के इनका हम। तो यो कम है, का हुई है, कुछ समझ में नहीं आवता है। का बाबू? अरे शक्ति यार के और खात का सुपारी उपारी? दे दे गुटखा तो। बक, तू खात्या? का बाबू, दांत पिरात रहन, हमका दू गुटखा खा ली। अरे, तुम को ये पूरी खत्म कर दिया। नहीं बाबू, हम तमाकू ना खाए, बस सुपारिया दू गुटखा द्या। अरे यार, तू न खावा करा। ठीक है। इन्हन सब खाब स्वास्थ्य के लिए हानिकारक है। ठीक है, चला रख। हाँ। तू बाबू जिन खा कर ना। हमहू ना खा, बस। हाँ, रखा। ठीक है, और बतावा, कहाँ करे यार? जवात रहे बाजारी, हम सोचे जाई कुछ लाई, आज नया साल है, बने पकवान सकवान। हाँ यार, कुछ पनीर उनीर बनवा डाबा। हाँ। आज हमार मनो कहा था कुछ अगर बनवा देते बढ़िया, मजा आ गया यार। अरे पनीर के अलावा अगर समोसा चलत हो तो ले लिए एक बोतल। अरे चुप, हम ओका थोड़ी पी ली। ले ले, कहाँ सोच सही हुई है। अरे बच्चा काहे ऐसे कहा था? क्या बाबू? Happy New Year. भैया, अरे नए साल मुबारक हो। अरे आपको भी नए साल की हार्दिक बधाई। बाबू, नया साल भैया, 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 नया साल। खुश रहा, खुश रहा बेटा, खुश रहा। बैठा बाबू, बैठा। भैया, नया साल मुबारक। नया साल की हार्दिक शुभकामनाएं आप सबको। भैया। और चौधरी साहब? सब बढ़िया है भैया, सब ठीक ठाक है। कैसे आइ गया? और हाल चाल सब हाँ, सब ठीक है। हम कहे चली नया साल के हुआ तो चली मिला है। हम जानत रहे नए साल के बधाई उधाई दे आए। हाँ। ठीक है। यार, वो बस कौन दुल्हनिया। आ गयन बाबू। और सब बढ़िया है? सब हाँ, सब बढ़िया। Happy New Year. हाँ, पानी उनी ले। खुश रहा भैया। और बाबू? बढ़िया है बच्ची, सब ठीक ठाक है। खुश रहा, कैसे चले? कहे चली नया साल के दिन आटे चली मिला है सबसे। हाँ, सही कहा था। चलो ठीक है, हम जाए तनी पानी उनी ले। हाँ, पानी हाँ, हाँ, जा पानी ले आवा। अच्छा करे बाबू चलाया, अब हमार काल है टिकटो रहन, हम जवइयो रहे। कहाँ जवइया है जीजा? जवइया है बम्बई भैया, अब हम सोचे चला जाए तो। अरे वो वहीं बम्बई में तो काम करत। ई बतावा, का सुनात बा हमका? का सुनाता है? अरे अबे तक तो एक पीछे जो ना टेकाली है, कबरी है, पीछे पड़ा रहा, अब तो का बेकार लागत है वो? ले बाबू। बतावा। हाँ? बाबू, होई गई वह बात। अगला रो रो कहत बाटे। रो रो कहत है, तबे तो पड़े ही हमका। काहे के ताई आई हमसे? भगा जाता है बम्बई सहूरी। हाँ। बाबू बतावा कैसे होई अभी? बताओ भाई। का बात यह है यार, ये तो जहाँ चार बर्तन है, थोड़ बहुत खटकत तो है ये भैया। इतना खटके सार पूरा गाँव जोर हो जाए। अब फिर मिल गया। यहाँ खड़ी हो तो दीदी, बताइए इनका भाई। यहाँ बात बताइए। कहाँ गए विजय? अब बतावा इनका। बड़का भैया गए खेते। बाबू। का हो समधी भैया? बतावा यार, आपको रहते। हाँ, बतावा। बतावा भैया। खाली हाथे चली आई, पानी नहीं लाई। वह भौजी ले पानी पीवर नहीं। देख ले, हमार बिटिया रोवत ही है। कहाँ रोती? ये करबे तू? हाँ? वाह। काहे, काहे? अरे का भा? अब आप जाने सही है कि का भा, का मैटर है अपने घरे का। हमार बिटिया फोन के कि हमका तरह का चाही, तू लिया क्या बाटे, बियाह शादी करे है तो ओकरा समझे के चाही एक बारी। ए जीजा, ई चीनी लइका आए देत बाटे, अउ तीन तो गिलास लइका आए बाटे, हिन्ने चार जने आई, अउ चीनी के खाए ला। चुप रहा बेटवा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। पी ले है नटाऊ, नहीं ज्यादा हमका अंग्रेजी ना बताए। ए, हमका बोला कि नाटा होता है। तो नया साल के दिन ये सब होता है, हुआ? देखा भाई, नया साल, अरे, आदमी का खुशी खुशी मनाई, तो सुबह यार। पानी पी लिया। ए विजय, बुलावा चाहिए यार। चौधरी यार, यार बतावा, आप घर में यार ऐसे कलेश रहे थे यार, कई दिन बीते। अरे यार, जहाँ चार बर्तन रहा चौधरी, वहाँ खटकत रहत यार, अभी नहीं डालते, इतना बड़ा बवाल हो गया। बाबू। अरे पापा। खुश रहा बेटा, खुश रहा। थोड़ी थोड़ी बात में कुल घरों बुला ली। भैया, तू ये कहती है बा। थोड़ी बात यही, अगला तू जो कहो। भैया, तू ये कहती है बा। तू कहाँ जात बाटे? अरे, तोहरे चलते अच्छा। अरे यार। अगर तोहरे चलतन, तोहरे मेहरारू चलतन, हमार मेहरारू गए, तो जान ला हम सबके खोपड़ी फोड़ डाउब। बाबू जान ला फिर ठीक ना होए आज। हाँ, ठीक तो ना होए तो। का भवा आखिर? बतावा, हमरा ससुरारी में अरे यार, हम कहा थे भैया कि इस तरह कहा के चाही। अपने बहिनिया के सहुरवत न देखे होबे। ए, ना, भैया, पानी वानी ना पियब हम। ना, बिल्कुल पानी ना पियब। तोरे पानी बाजी आई भाई, रखा, रखा, रखा। ले, यहाँ, यहाँ पानी पिए। मतलब कोनो इज्जत नहीं। पानी पिए, यहाँ, बाबू, कोनो इज्जत ना है। कोनो इज्जत ना है, पानी पिए, ये इज्जत है। समझावा, देखा कैसे बोल दिया, हाँ? हाँ, तो इसे कहते हैं, ना पानी पिए, जिस पिए। देख लिया, देख लिया भाई। आओ का देख ले। तो का सब पिया, वो चार दांत। चौधरी भाई, ऐसे चले। ए भौजी, तू चुप रह। भौजी, तू का चाहत या चुप रह, तू नहीं। का कपारवा पीटे तहा? बहुत हमका काला छच्छा काल जिन देखाओ, दोनों परानी ये छच्छा काल दिखाया। ए, ऐसा कर, जा घर में जा, जा घर में जा। आयो रे माँ। बहुत उल्टा हो जाए अब। बूढ़ा माई इनका समझाए ले। कौनो इज्जत ना, कौनो इज्जत ना बा हमार बाबू हियाँ। नहीं भाई। बताओ तो, रो रो बिटिया बताए से। सब के चुप रहा। सब के चुप रहा, सब के चुप रहा। पापा जौन आप कहाँ हुए होए? चुप रहा। तो काहे रोज बाबू फोनवा करू हूँ? हमका आखिर बतावे के चाही ना, हम ना लड़त हई। बताइन तो, बताइन तो, तू कुछ सुनते नहीं बाटे उनके। और का? अरे पापा। नाही छोटका, हम खुद लड़त हई। पापा जौन आप कहाँ गए हुए? चौधरी, छोटी छोटी बात आ, घरे के बात या, हमें काहे बिना। अरे ठीक है, छोटी बात या, देखा भाई, अब घरे मैटर रहत, घरे तक सुलझा ले। जब ओवर होइ जात, तबे बिटिया हमार बतावत नहीं, बतावत नहीं। ऐसा है बाबू, सुना, केकरे घर में जहाँ चार बासर रहत, केकरे घर में झगड़ा लड़ाई ना हो, सबके घर में झगड़ा लड़ाई। अब ये तो अपने नैहरे ना फोन करके अपने भाई बाप को फोन करके बिटिया हमार बतावत रही, तोहार मुँह देख ले तो पापा बतावा इनका इसका चाही। हाँ, ऐसे कहत रही, हमार बिटिया से रो रो बतावत रही। अब हाँ, बिटिया जोर कहीं सोका ना बताई, अपने बिटिया को जरूरत ना बताए। ए भौजी, कहा भैया तू शांत हो जा बस। पोल जिन खुलवाया, बता देत ही। बाबू बतावा, तू बतावा। भेज दे घरे में, बता दे, हम भेज दे। ए, जा तू दुल्हन घरे में। काहे जाई घरे में? ना जा। जा यहाँ से, जा निकल जा। हट जा यहाँ से। फालतू मारे एकदम बदनामी करवा दे यार, चाची रिश्तेदार के सामने। जा घरे में ले जा। जा यहाँ से। मम्मी इनके ले जा। भैया ये गोदवा उठावा। हाँ। भाई, ये गोदवा उठावा। निकल लगा नहीं। लखत रहत एक दिन और रात हम कचरी जाई। निकल। तोहा सबका छाती जुड़ाई। ए! ये नए साल के दिन आदमी खुशी खुशी सब कुछ बनावा था। बोले बिना मरी ना आए। हट जा आखिर सामने सब। बहुत बेइज्जती सही लीन हम। मैं गोदिया दई दे, लट्टू नचाई थी। ले नन को पनिया पी ले। ले। इतना सरौरी करत बाटे, पीन ले सही। ले बाबू, तू पानी। भैया, नहीं दे, हम तो जानता बिटिया के पानी नहीं पी। नीक बा, नीक बा यार, खा ला, खा ला, खा ला। और खाते हैं। पागल है का? होए है का? पागल है। कोनो बिटिया आता है यहाँ? नहीं, नहीं, पी ले बेटवा, पी ले। पी ले यार। बहनी घर आता है। झगड़ा तो ना है, पी ले। अरे यार, तू सब गुस्सान हन, लड़किया या हमार सबसे छोटवार हुआ है, पिए ला, और खा भैया। काहे बिगड़, देखा, देखा, एक काम करा। ए बच्ची, सुना, सुना, रोवा वोवा जिन। या पनिया पी ला। नहीं, बिल्कुल ना रखा होगा। शक्ति, एक मिनट रुका। अब ई रोवे ना, एका तू लिया परदेस चला जा, हम एक गाय आ गाय। बाबू, अगर हमरे ससुरारी में नहीं अपने पानी पिए चला जा, तो हमार का इज्जत रहे? पानी सब पिए भैया, लेकिन अब इनका लिया जा, हम देखत ही तनिको कंट्रोल ही नहीं यार। अगर तोहरे बहनी साथ इस तरह हो, तू का करबे? तू का करबे आखिर? ऐसा जाइए, चौके में FIR लिखवा देंगे। नहीं भैया, मोर भैया, गलती होइ गया है, अबकी माफ कइ दे बाबू, अब ना होए। अरे ठीक है भाई, यही भरे आए हमके भाई, सब कुछ समझ ले जा, दोबारा सब विजय तोहरी वजह से होता है, तोहरे मूर्खता की वजह से होता है। बतावा, अब हमका मजबूर है का भेजे के पड़ता है परदेस। का करी पापा, ओका बिगड़ी तो, लेकिन समझ में ना का हराम। वो बिगड़त का बिगड़त हा? कबो बिगड़ा? कौनो दुख ना हो। मारा एकदम बेइज्जती करवा दिया। छोटकऊ। परदेस ना, अब घरे जाएंगे हम। का बताई? ना, ई सब कुछ ना, कुछ चौधरी भाई, अब समाधान तो हम कह दी, नहीं जाता है, बिटिया रोए गाए ना। हाँ, जौन बाबू ठीक है। अकेल रहे, ठीक रहे ना। नहीं, नहीं, नाही, ई बात ना कि हम घर नहीं फोड़े चाहत ही। हम ई कहत ही कि देवरान जेठान ये दोनों जने आपस में तालमेल बनाए के रहे। और का? जब ना बना पाओ तो का करी आखिर? समझावा ना, नहीं यार। समझावा ना भाई। तो कुल घरो बटूर के ना आए होते यार। देखा फिर ना। अरे बिटिया, अब फिर जिनिम बोलू, तोहरा जाति सब भैया हो, इनका लिया जा घरे, तू पहले लिया जा घरे। कहा थे तोहरा, इनका लिया जा। तोहरा जाति सब कुछ होत भाई। जा नहीं, मार मेहरारू चली जा, जान ला फिर आज अत्याचार हो चला घरे में। जा। चला। देखा बाबू। चला सीधे घरे में। सुनो हमार बात। हमार बतिया सुनो बाबू, जौन होइया तो सबे लौंडा हैं बाबू, अब गलती हम मानत है बाबू, हाथ जोड़ के। सारे हम ये ठीक है बेटवा, हम सब समझत है, हाँ। यही बरे तो भाई हमके जाई एक दाएं भाई, देखा है हमार बड़वार भाई है ना, हाँ, हाँ। समझाई देई, समझी भाई एके होत है, समझा दी, हाँ, ये हाँ, भाई मेन है, ठीक है, सीनियर है। शादी इनसे भैया, इनके समझे के चाहिए ना। अरे का करबे, लड़का है ना तो समझते हैं, लेकिन भाई मजबूरी है, सब ओकर जाते हैं। ठीक है, हम तैयार है, शक्ति उ जहाँ खुश रहा है, शक्ति लिया जा साथे। देखा बाबू, हम लिया जात ही परदेस, आउ ससुरारी में अपने रहब, एकरे में अउबे न करब। हट! ये का कहत है? हमार बदनामी करवाओगे, नाक कटवाओगे हमार? ना रहबे घरे में। नहीं रहे, अब कुछ ना होए, तो हम ही ना, हम देखब। अगर उसमें चाहिए तो अलग रहा, तो अलग कह दे तो का। जी ना आया। परदेस से आया तो हमरे किए रहे, कोई दिक्कत ना। समझे कि नहीं? ऐसा नहीं, ऐसा काम जिन करा, हमार नाव जिन खराब करा, आया आराम से यहाँ रहा। ठीक बा बाबू। हाँ, 2-4 दिन जो रहा, 10 दिन। बाबू, लिया चली, लिया चली, यहीं रहाई दी। नहीं, रहाई दे अबे। रहाई दे। अबे, रहाई दे, नया साल आ, देखा, सब आपन मनावा, खाए पिए। क्यों घर में कलेश हो ना चाहिए। एक मिनट ना रुके, बस चल तुरंत। अरे, उन्हों से पूछ ले अपने मलकिन से। अरे, मलकिन हमारे बेचारो एकदम परेशान ही है, समझा समझा सबसे थक गए हैं, का करें बेचारो। अम्मा से हमरे का पूछबे बेचारो? ये तो कुछ नहीं बोलते क्यों का? हम कहा थे, शक्ति लिया चला जा, झंझट पूरा खत्म हो जाए, का करी बताओ तू? अरे तो अब वहीं कहाँ लिया चला जाइए? हाँ। रह दे, देख ले और 1-2 महीना। हाँ, देख ले जा भैया। रहा है भैया, अब तू देखो। हाँ, चल। और ना माने तो उठाओ डंडा। अब वह कराइन के पारे। हाँ, सीधे सीधा माने तब, ठीक है। अब ना अपने अच्छा, बाबू, रहबे कि जाबे? नहीं भैया, अब हम सब चलब, अब चले जा भाई, जाए। रहा बाबू, जाए पनीर उनीर। नहीं, नहीं भैया, पनीर उनीर, पनीर। ना, ना। जान दिया, उसे बिटिया खिए पानी नहीं पी। हाँ, बिटिया खिए। हाँ, हाँ। चला भैया, चली भैया, समझिया, चला भैया, जय राम जी की। हाँ, फिर मुलाकात हुए। आया छुटकऊ। हाँ, आऊ, आऊ, चल भाई। ठीक है, ठीक। चला। जा, जा। चला। चला। जा घरे में देखा, उनका समझावा सबका, बैठा शक्ति। देखा बाबू, इतनी बड़ी भाई पंचायत होइ जात ना। अरे जिन पूछा शक्ति, बहुत गड़बड़ होइ जात, हमार बदनामी होइ जात कुल। का करी बतावा? चला आओ, चला घरे, चला। हाँ, चल सही, अब तनी देखा, हाँ? हाँ, ले जा।